यह करता सारे। अरे यार भैया। मर जाबा। आइए, आइए हमारे प्रचार गाड़ी के पास, खाज खुजली की दवा। आइए, बहुत बहुत दूर से दवा लगा। अरे यार भगवतिया, इनका हियाँ कहाँ? का डॉक्टर साहब यार, गदेलवे परेशान कर दिए हैं। गदेलवे सारे तो खुदे परेशान करे यार। का करी, अब गदेलवा देखा था घेर ले। भगाओ इनका सारे इनका। चला जा यहाँ से। देखा था गिर गिर पड़ता है गदेलवे। काहे बरे यार? अब पता नहीं, अब हम जानते थोड़ी है। तो देख पड़ी का टांगे यार। आइए हमारी प्रचार गाड़ी के पास, भैया खाज खुजली की दवा ले जाइए। आइए खाज खुजली की दवा, दवा, दवा निकाएगी तभी जाएगी। आइए खाज खुजली की दवा हमारे प्रचार। अरे यार, कह जाए रोके यार, तो का सारे भगा सारे इनका। का करी डॉक्टर साहब, गदेलवे पिछुआ पिछुआ आवत हैं। दवा में पैसा डाल डाल के अगर थक गए हो तो हमारे प्रचार गाड़ी के पास आइए और दवा ले जाइए। पहले इस्तेमाल करें, फिर विश्वास करें। आइए। अरे सारे। हाँ डॉक्टर साहब। अरे कतहूँ गाँव वो वहाँ के सारे ये घुमौबे करबे। आहे डॉक्टर साहब, बहलियापुर है, अंतु है, बाबूगंज है, आए हम तोरे बगलिया पसारे है, कहाँ चलबे डॉक्टर साहब? सारे कतहूँ कुछ देखात तो आहे नहीं, कहत या कि आम आहे, ताम आहे, घाम आहे। तो रास्ता में थोड़ो डॉक्टर साहब देखाए। तब? अगवा चलब गौना, अबहीं आवत है बहलियापुर। आ देखिया गाहकी के सामने सारे खजुआया जिन। अच्छा ठीक है। हाँ, जनता है कि छेड़ी की लेड़ी गोबरे के दवाई लेके घूमत है। ये देख ले, तेलो ज्यादा है आज। ई है काबू सारे। तो छेड़ी की लेड़ी थोड़ो बेचत है, खजुली की दवाई बेचत है। आइए, आइए भैया, पैसा डाल डाल के अगर थक गए हो तो हमरे प्रचार गाड़ी के पास आइए, आइए। का बेचत है यार? का लेवइया? खजुली की दवाई लेवइया है यार, बुढ़वा राम। तो का हम तोका झटिया राम देखात ही का? कैसे? ई सार का खजुआवत है? अरे साले, हाँ, तोका कहे मरीज आवा करे, सारे जिन खजुआवा करा। का करी डॉक्टर साहब, बहुत खजुआत है। इनका दवाई दे, का ले का भैया? भैया दवाई दे दे यार, खजुली का यार। खजुली की तो दवाई तो है, लेकिन यार हमका चिढ़ावत। डॉक्टर साहब, हमका काहे मारता है, मरीजवा तो है। खजुआत है, हमके खजुआत है तो। हाँ, खजुआत है, समझत है, समझत है, खजुली बर्दाश्त नहीं। रोक लेना, जल मार दे भाई हम। गणियों में खजुआत है। बिल्कुल खजुआत है यार। अच्छा, ले पैसा ले, एका सोवत कहीं लगाया है। अच्छा। सोए की जागे तो लगा ले है। अच्छा। और जब सोवे जाए तो पी ले है। कबे बुढ़वा सारे पागल आ का, दोनों मिला सारे हो? का भाव? जब सोइन जाब तो लगाओ कबे का? अरे यार, कहा तई सोए के उठे तो लगाया। हाँ, ये अतरा कहा। हाँ, लावा पैसा वैसा दे, फिर चले। डॉक्टर साहब, पैसवा दमो बताए दे ना। 10 रुपये। 10 रुपये? हाँ। 150 रुपये खरीद के लाए, 10 रुपये के बेचता है, घाटा करवावत है। सारे, तोका कई दिन एक्स्ट्रा जिन बोला करा। ठीक है डॉक्टर साहब। हाँ। यार, पैसो ना बा यार, ले ला बाद में आता हो। ई बाद ओद के काम नहीं आए डॉक्टर साहब, हमरे नगद बेचत हैं, यहाँ उधार। चला। ना, मारा भी तब को भाई, भेड़ो क्या बे? उहे खा लाए, खाइए आप भोसड़ी वाले। भाग सारे यहाँ से, भाग जल्दी। चला ठीक है भैया, आयत दे दे, हाँ? दे सारे, भाग यहाँ से। सारे तो हाँ चले तो ये करबे। का करी डॉक्टर साहब, तुहन तो जो ना, आज उल्टा सीधा बोल देता है। सारे। हाँ डॉक्टर साहब। जितना गाँव में आया सारे कुल का कहती बाकिन होता है, कौनो मिली है नगद रोकड़ा वाले कि नहीं? देखा का दुल्हन उल्हन तैयार हुई है तो पैसे लौंडा सारे देते नहीं हैं पैसे, चूतिया बनाए देता है डॉक्टर साहब, का करी? चला देखी अब और का बताई। हाँ, चला देखी तो। हाँ। अगवा हम तू आवत है, बहलियापुर तो पारे होई है। हाँ, तो देखा हम तुम कहीं जान भेटाएंगे। अरे देखी का बिकात है, एक तो बहुत खजुआत है, का करी? बिलौना पता नहीं का बेचत है। खजुआ, खजुआ। जानता है? हाँ, डॉक्टर साहब। गाहकी ओकी आवत नहीं है, गाँव कोनो बढ़िया हेरा। हम तू अगवा है ना डॉक्टर साहब? हाँ। हम बहुत बढ़िया मरीज है। अरे यार। मरीज आइए। का बेचत आ? खाज खुजली की दवाई बेचत है। अरे तो हमरे बहुत खजुआत है। हाँ। खजुआत है? हाँ। कहाँ कहाँ खजुआत है? अरे ऊपरो खजुआत है, नीचो, का बताई और। हाँ। डॉक्टर साहब, इनका वो है आयुर्वेदिक वाली दवाइयाँ देते हैं तो? एमन का रखे आ? अरे, ई स्पेशल मनई के दवाई खातिर आटे। अरे तो कमीने, ग्राहक तो ग्राहक होती, का एसल का स्पेशल? अरे नहीं, स्पेशल मनई के दवाई दूसर ही आटे और चालू वाली दूसर ही है। अरे तो दोनों फारे दे ना। कवन दे, चालू दे कि स्पेशल? स्पेशल। भौजी तो स्पेशल मांगत हियाँ हो। तो देबे डॉक्टर साहब, पेटली वाली जौन बढ़िया है ना, वहाँ से ले रहा है हैदराबाद से, उहे वाली दे दे। हाँ, सही कहा था, उहे दे दे। नंबर 1 के दवाई है। भौनो बताए दे भौजी के अपने। हाँ, बता देत ही। ठीक है। लाव, दे दे भौजी के दवाइया स्टैंडर्ड। करे, कैसन बांधे आ बे? अरे डॉक्टर साहब, आपे तो बांधे रहेन कि जौन खुले ना। हाँ। हाँ। अरे, दवाई करा करा एकदम बहुत थक गए, दवाइया तो सही है ना? अरे नहीं भौजी, चिंता जिन करा, हम एक इंजेक्शन में साफ कर देई। अब भैया, खजुलिया साफ करबे कि हमका खुदे साफ कर देबे यहाँ? अरे नहीं, खजुलिए साफ करब और हाँ, कुछ तो ना साफ ठीक करब। है। और का साफ करावे लायक है? अरे तो जल्दी दे, बहुत खजुआता है। आय? बहुत खजुआता है। बहुत खजुआता है? हाँ। दे दे डॉक्टर साहब। ले भौजी, ई बात पे लावा। दवाई, आय? ठीक है। हाँ, और काव कहा थी, एका सोवत कहीं जब दोनों जने इकट्ठा होत है ना। अरे तो ई का यार इकट्ठा? अरे मतलब इकट्ठा होत है, दूरी बनाए रहा। कहा थे डॉक्टर साहब? ऐसे तो हम भौजी भौजी कह के वो जान पैसवा के गांड जिन मार दे है, पूरे कुल भौजी भौजी करता है, जो ना पैसा लेत नहीं है एको रुपये। एक ऐसन फ्री में दवाई करे आ यही का? तो ले ले पैसा, 500 रुपये के एक पत्ता है। 500 रुपये के नहीं आए, जौन पैसा आटे उहे लेके है हमका। चला ठीक है। 500 रुपये। कहा था? चल। अच्छा फिर चली? लाओ, पैसवा वैसवा देबू कि वैसे न जात या, तू तो लाली लिपस्टिक लगा के आई है। अरे तो भैया, हमका तो भाग ना जात, फिर आया तो लाई ले हा। चला ठीक है, तू का याद रखबू। हाँ। हाँ, कि कोनो डॉक्टर आ रहन खुजली वाला दवाई दे के गा है। ठीक है, फिर बाद में लाई ले जाई। हाँ, जा फिर। ठीक है। जय गाँव मिला सब कुल दवाई हमार बाकिन जाती है। हाँ। बाबूगंज आई गया है, हम ठाकुरे के गाँव है। अरे बाबू बहुत अच्छा साहब, ठंडा चले। हमरे इतना खजुआता है, पैंटवा गिर गिर जाता है, कोनो दवाई दे देते। अरे पैंटवा यार चढ़ौते है यार, तू तो यार कहाँ की मरीज है? खजुआता है, का करी यार? अब जान ला घाटे में पड़ के बाटे, अब का करी? कहते डॉक्टर साहब एकरे चरम रोग पकड़ ले लागत है। ये हारमोनिया रोग पकड़ ले हो बाबू साहब, लेकिन दे देबे कुछ। ले सारे दवाई, अब लाव 10 रुपये, चल। पैसा ना बाबा, कल आया लाई ले। ना बा, कल उहे गौन तो उहे करते, ले ले। चला ठीक है, जा। देखा था पैंट शर्ट उतार देना है। चला ठीक है। हो तो कब पूछी? अरे भगवती, का भा भैया, तो का? खजुली के दवाई का, इनकौन बुढ़वा सार आ रहन बेचे। अरे उस लाइलिन जब से लगाए और खजुआता है। अरे वही दोनों फर्क तो हमहू देखत हई, जब से दिहिस ना तब से तो ज्यादा खजुली मची है। ओका हेरत है सारे के। चलो फिर हेरी जा, देखा जाए, मिले ना तो अब सही कह दिन को हम। वाह, बा का? कहाँ? वाह, जात है लागत है। तो चला फिर पीछा करा, नहीं भाग जाए। चल, जल्दी चला। चल। सारे तोहार मुँह देख के निकरा ही, सारे न बोहनी भय न बट्टा, सिर का जनी कौने इलाका लिया के आए हैं ससुर। डॉक्टर साहब, वही मेहररुआ के मुँह ना सुबेरे सुबेरे क्या बात है, सारे न बेचा कहाँ जौन दवाई है। दहिजरू के नाती, ये का मिलाया है, हाँ? हाँ, पूछ। अरे, कुछु ना मिलाए भौजी। कुछु ना मिला तो खजुली ज्यादा हो गया, कम नहीं। दहिजरू के नाती। बता सारे ना, आज मार मार, आज बोकड़ा लाल कइ। का का मिला यार भैया, यार बता देना भाई, मार डाउब तो का जान ला, बहुत खजुआता है। अरे यार भैया, छेड़ी की लेड़ी मिलाए है। ये बेचता सारे तू? दहिजरू के नाती। यार, और का मिला बता सारे? दहिजरू के नाती, सब एक छेड़ी के लेड़ी बेच के सब मनई के जानता बीमार करता है। अरे भौजी, गोबर मिलाए। अरे दोनों फर्क ऐसे अरे भाई, तो ही चापर कई दे सार सब मार। भैया, आज एको छोड़। मार सारे इनका। एको छोड़े। छेड़ी के लेड़ी मिल गया डॉक्टर साहब, तो मारे ही जाबे भाई। का ससुर के नहीं मारब? कबे ये करता है? अरे। ये करता सारे तू। अरे यार भैया। अरे मेरी माई हो। अरे मेरी माई रे। अरे रमुआ हो। अरे रमुआ हो। अरे रमुआ रे। अरे मोरी माई रे। करे सारे। अरे भोसड़िया वाले। अरे डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। अरे भोसड़िया वाले। अरे डॉक्टर साहब, तोका पेल के बहा दे। अरे उठउबे भोसड़िया वाले? अरे मोरी माई हो। अरे भैया। अरे राम हो। बहुत वजन है डॉक्टर साहब, का भार ले आए मार। अरे रमुआ रे। अरे मोरी माई हो। अरे रमुआ रे। अरे राम। डॉक्टर से पूरा गौना मिल अरे माई हो। अरे सारे। अरे माई हो। का करबे डॉक्टर साहब, बकरी लेनी छेड़ी बेचबे त इहे मारे जाबे तू अब। अरे सारे, अब दवाई बाद में बेचब सारे, अब पहले तोहका हम पियला। अरे सारे, का रे सारे, तोहका हम कै दाएँ कहे कि मनई रहे खजुआवा, जिन करा करा, जिन करा करा, जिन करा करा सारे, त मनई के आगे खजुआवत है। का करी डॉक्टर साहब, खजुआत रहा था तो। त सारे खजुली जानता है, ओ, छेड़ी के लेड़ी गोबर के मिला के हम दवाई खाज खजुली के बेचत है सारे, तोहका हियाँ आया है सारे पेलवा के बहवा देहा, माँ मारन सारे गड़िया वड़िया सब ढील कइ देहन। चला सारे। चला। उठावा दवाई सब। अच्छा डॉक्टर। सारे, मारे कचरवा के बहवा देहा सारे। वही लागता है सहुरवा है डॉक्टर साहब। चल सारे भोसड़ी वाले। चल सारे, बिचाय चुकी दवाई। चला।